चली बर्तन में माटी चढ़ाई देई, लेवा लगाए के बाद में आज दाल चावल रोटी बनाउब बस। सब्जी वैसे घरे नाहीं ना, सब्जी बनवावे के ना पड़े, सही रहत है। थोड़े खाना बनाई ले, दुई जने हई, अपन लपस से खाए पी के फुर्सत होई जा। माटी उटी लगावे में बटुई में केतना नीक लागत है। अम्मा हमार पता नहीं कहाँ चली गईन, कहे रहे कि आज कहूँ जाओ जिन। हमरे दीदी के देवर कहे रहे ना आवे बिना, कई जाना उबई कर रही। अहीं त कहीं घरे में इनकरे केहू हइये ना आइबा। ई बरे जल्दी जल्दी बनाए उनाए लेई, नाहीं त अहीं त का कहीं, कहीं इनकरे घरे चूल्हा पे खाना बनत है। अपने बड़ा बड़ा फेंके है, कही थी कि हमरे हियाँ इंडक्शन पे और गैस पे खाना बनत है, और कहीं कि चूल्हा पे बनावत हैं, देखी तो। कई जान गई होई घास फूस काटे, अहीं अब वहाँ। चली, दाल डाल दी, चुर जाए, ओकरे बाद में फिर चावल लगाई देबै। अरे बाप रे बाप, ई न पड़ोसी है, एका देख के त हमार एकदम देह जर जात है। एक ठे हम पतोहू हई, हमार देवरान बाटइ जांगर चोट्टिन, ई बा दिनौ रात काम करे, 5 बजे उठ के खाना बनाई, कोहर कई दे, केतना काम करत है, कुल इहै करे, एकर जेठनिया का करे? इन्हें समझाइत है ना, जब तक हम इन्हें चुगली न लगाउब, पड़ोसे में आग न लागे, तब तक हमार जीव कैसे जुड़ाए? बतावला, सबेरे सबेरे डेकची लेवार लिहिन, आ चूल्हा बार के खाना बनवाई जात हिन, इतनी फर्ची हैं उहो चूल्हा पे। चलते ही कहब ना, का करे चूल्हा फूकत हू, गैस कइ भरवावई, आग लगाउब आज, तबई मजा आए। सड़िया लादा बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना। सड़िया लादा बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना। लागत है। का हो? का हो बहिनी? अब भले केहू चप्पल उतार दू बहिनी, हमार सास बहुत भगत अहिन। अरे भगत हइन, हम त जनते ही हई ने। तू तो आज का आई हऊ, हम तहा कहिए के आई हई। दिक्कत होता का, देई पीढ़ा? नाही, बैठ ले। बैठा। कहत ही। हाँ। खाना बनवत हू? हाँ बहिनी, सोचे खाना वाना बनाए ली, आज लेट होइ गया सोए के उठे में। ससुइया गइन घास काटे, हम कहे जल्दी जल्दी बनाए लेई, हमरे बहिनी के देवरवा आवत है। हो? हाँ दीदी। गहना ओहना नाई पहिने हऊ? का दीदी गहना पहिनी, जो ना है कुछ मन उन नाई करत। एके बात कही, बुरा न मानत? कहा दीदी। कहत ही। हाँ। का करे ते चूल्हा पे खाना बनवत है, तोर जेठनिया का करे? खाली बैल बुद्धि अस घूमे हर सोहर। अरे कौनो बात नाई दीदी, वो हमार बड़ी बहिन जैसे हैं, हम उनसे खुदे नाई करवाइत कुछ। कतौ जेठानऊ बहिन भई हईन, जानत हू का कहत हिन तोहरे बारे में? काऊ कहत हिन? बताए त देब, लेकिन ना बतउबू तब। पता ला चुजा के दाग दे, हमार उनका झगड़ा होइ जाए। पहिले तू ई धुआं सुलगाऊ बंद करा रे मोरे माई रे। तू जानत हू ना हमें दमा क बीमारी बा। अब हम अरे बहिनी, तोका दो ना चार दिन के धुआं देखाता, हम जिंदगी हमारी हिन सिराई गई धुआं में जानू। बनवत, खियावत, माजत, धोत, हम हमेशा चूल्हे पे बनाई थी। अब तोहरी सबकी तरह हमार सास ससुर बड़ बड़वार ना यहाँ कि गैस पे बनावे, इंडक्शन पे बनावे, कुकर में बनावे। कुल छोड़ छोटकी, अगर तै बुरा न मान, एके बात कही। कहा। दागे जिन। नाही, ना दागब। ई तई आग लगाए है, रुक जो, अबे जिन डाल। अच्छा रुका, यही लगाई दी, बरई लागे तब जिन धुआं ना लगाओ, लगे। जिन लगाओ, हमार बात सुन। अच्छा चला ठीक है, ना लगाओ। फिर लगाए दू, अब हमार कुल आँख फूट नाही बा, ना फूटे, चला बोला जल्दी, तनी बतिया बहिनी, हमरे बहिनी के देवर आवत हैं। इतना अपने बूढ़ा के मरे में रोए होइत ना, त भगवानो प्रकट होइ गए होते। आई रे दीदी, हमरे बड़ी हंसी आवत है तोरे बतिया पे। कहत है ने? हाँ। का कहत रहिन हमसे आई जानता है? का कहत रहिन? कहत रहिन कि आवत हिन छोटका, उनकरे कुल मुँहे में बोचकी बोचका निकला बा, पिरकी पाका केथा लाए हइन, अब हमार साड़ी मांग मांग पहिन के जाथिन नैहरे, इहे कुल कहत रहिन। देखा दीदी, हमरे दुआरे आई हू, हम तोहार सम्मान करत ही, पड़ोसन हू, तोहार सम्मान करत ही, लेकिन अब ऐसे बहिनी बहिनी में फोर फार जिन लगावा जानू। वो हमार बड़ी बहिन हईन, हमरे बहिन नाई हईन, लेकिन हम उनका अपन बहिन जैसा मानी थी। ए भतार गाड़ऊ ना, देखा बहिन माना, लेकिन वो तो तोहे बहिन माने। अब देखा, ओ गैस से बनवथिन और ओ परदेस भतारे के लइके चली गईन और तोहई ये छोड़ दिहिन। तोर भतार परदेस, तू अकेले बूढ़ा बूढ़ा खियावा, चूल्हा फोका। जानथू दीदी, उ कहावत कहा, सास ससुर के सेवा करबू ना तो का स्वर्ग मिले। हम अपने सास ससुर के सेवा जब तक जियब तब तक करब। हमें चाहे चूल्हा पे जितना खाना बनावे के पड़े हम बनाउब। अरे कुकुरिया, तोका नरकम जगह ना मिली। पहले हमार बात सुन। हाँ, बतावा। स्वर्ग आजकल केका मिलता? अरे जे अच्छा करम करे, ओका मिले स्वर्ग। अरे कवन करम अच्छा करत हू? कतन कतौ से आदमी कहीं जात है, जहाँ इतना अच्छा करम जिन करे। स्वर्ग में जाए का करबू, जना पूड़ी बटे। मरई जैसे नरक में जाए चाहे स्वर्ग में जाए, मर जाबू टाई टाई फिस, जिंदगी खत्म। आखिर तोहार दीदी कहे का मतलब बा, इहे बताए। मतलब ये छोटका, हम तोहार भलाई चाहित है, और हम पड़ोसी है, हमसे देखा ना आई जात। तोहार जेठान परदेस में मजा मारता, और तोहार बुढ़िया तोसी खाली चूल्हा फुकवावता। तू ना ई अपने भतारे के लइके उड़ी सकतू? यहाँ दा आवे जिद्दिया कह दे, हमहू चलब, जा बूढ़ा गांड उठाए के चूल्हा फूकाई। इतनी नगद कहू गोर का धुआं लागत, मोह तोहार कैसन भट्ठाई जाता। कौनो बात नाय न दीदी, जानू हम सास ससुर के सेवा करबै और जब तक वो सब जीही तब तक हम ऐसे ही रहबै, चूल्हा पे खाना बनाउब, सास ससुर के दिन रात सेवा करब। जौने दिन वो सब मर जइहीं, ओह दिन से हम आपन जौन है अपने मनसेधू के साथ परदेस चली जाब। आखिर में हम अपने मनसेधू के साथ परदेस चली जाब तो हमरे सास ससुर के के देख रेख करे? तै पागल ये है का? एकदम मंद बुद्धि है। कब से समझावत ही, आपन शरीर ना देखत हईन, गली जात हईन, चुचु के छाड़ा हो जात हईन। और जेठान तहार देखा, आवत है तो दू दू तोला केतना लादे रहत गहना गुरिया। तू देखा, नकली पहिन पहिन बितावत हू। जब उ कुल भतारे कमाई दबाई दबाई धरता, तो सोनई चानी दबाए ना। कुकुर नहीं तो अच्छा चीज बतावत ही त 30 रुपये के झलबैरी दकाव पहिन लेहिन, झालर मोती, खुश भई हईन। उ आवत है ककला के झुमका लटकाए रहत है। अच्छे के लिए कहत ही ना। देखा दीदी, तू जौन चाहत या हम जानित, पड़ोसिन केहू के नाय होती। हे बहिनी, ऐसे काहे कहत हू पड़ोसन केहू के नाय होती? आ तू हमार हो पड़ोसी, तू ना होबू हमार। आई हो हमरे दुनो बहिनी के बीच बीच में झगड़ा भिड़ावे कि ताकि देवरान जेठान अलग अलग होइ जाई, लेकिन ऐसा कभऊ ना होए। हमार जेठान ना हमार बहिन जैसे बाटिन, हम उनका अपन बहिन मानी थी। और हम कुछ ना जानित, हम आई जैसे जियत है जिंदगी, हमार जिंदगी बहुत नीक बाटे। हमें भड़कावा जिन। लाइक पिया वही जेठानी के माई नहीं ते। इ त जैसे एकदम मन, हे छोटकी। हाँ। हम ई कहे चाहत हई न, देख, हम हमरे का पड़ी बरान परोसी, हम चाहे तोहरे दुआरे न आई, लेकिन हमसे देखा ना जात हई। देखत हई तोहर रोल गोल पहिन पहिन टहरत हऊ, चर चर से एक साड़ी हमें नाय हजम होता, ओकर उतारा पुतारा, ई सड़िया तू है देहे रही, देहे रही कि नाय? हाँ, देहे रही तो का भता? तब उहे तब हमरे लगे आके कहत रही, "आज छोटकी के साड़ी दे है, हम पहिन को बियाह जाई थे बम्बई में किसिम किसिम का, लिया गाँव में का पटक दे, तू पहिनत है।" जानू? चला जा दीदी अपने घरे, हमार देखा चूल्हा एकदम तोहरे वजह से बुत गवा। अब हमरे घरे रिश्तेदार आवत है, खाना कब बनाउब हम? जा पगल चट्टा माई। अच्छा ठीक बा, दे, लेकिन सोचू हमरे बारे में। हाँ, हम सोचब, कहते ही है ना दीदी, पड़ोसी के खोते ना फोर फार मचाए रहत ही। जा अपन काम करा दीदी, हमहू खाना बनावे दा, अपने घरे बनावे ना काई होबू ना तो का तू तो दिन भर 12 बजे तक चाप के पसरी रहत हू, सब तोहार सास करई, तोहार ननद करई, एक ही छोट के बेचारी ननद आई, 12 साल के है, उसे सारा काम करवावत हू, देखी थी हम। दूसरे घरे हियाँ जिन आवा चुगली लगावे, समझावे कि हाँ, तू ऐसे करत हू, तोहार जेठान हुआ बा। तू बहनी, आजकल भलाई के जमाना ही नहीं रह गया बाबा। नगद बिदा कहत आई तो तू हमइन के चापे आवत हऊ, आग लगा जाए, जा यहीं। गा उठा चूल्हा फूका। हाँ, तो फूकत हमार, हम फूकत है, तोहार का जात बा, तोहार सुलगत है। आई यहाँ बड़ी, हमरे जेठानी के बारे में ऐसे बोलती हैं। 6 साल से हम अपने जेठानी के साथे रहत हई, आज तक कबो टुन्न पुन्न हमरे उनमें नाय भवा। आ ये पता नहीं कहाँ से लूकी लगाए के चली आवत यहाँ, कहत रहिन कि उतारन पहिनत हिन, और जो ना ओकरे मुँहे मार फूसी फूसा भवा, अपने सब लगाए के आवत यहाँ, बोलत यहाँ, सोचत यहाँ ऐसे भड़काउब ना तो देवरान जेठान अलग अलग होइ जाई, लेकिन ना जानती है हम दुनो जनी अलग कबो ना होइ सकित। हमार उनकर दुनो जनी के एक्कै खून बाटइ, भले अलग अलग माई कही। जाई ले आई, लहसुन छील लेई, दलिया होइ गई है, तड़का दई देई, ओकरे बाद चावल लगाई दी चुरई। ई कुकुरिया ना, एका केतना समझावा, एकरे पल्ला ही नाई पड़ता। भिखमंगी नहीं त कजनी कौने घरे से आइबा। अब पूछा एका सही बतावत ही, त ई हमहिन के कहत पड़ोसी केहू के होतेन नाई। ओइसे कहत त ई सहिए रही, पड़ोसी का केहू के होतेन, लेकिन तोहार और उनकरे में ना हम चुगली लगाए के रहब और दुनो जने का अलग कराए के रहब, देख लिहू। ना अलग कराए त हमहू पड़ोसन नाई। आज मिठाई नहीं बड़की। छोटका। का दीदी, तू फिर आई गऊ? छोटका, तोसे हमसे कौनो दुश्मनी बा का? दुश्मनी हमसे तोसे ना, तोका हमसे बा। हम नहीं, कुछ नाई बा जानू, कहत रहे, जवन हम कहे रहे ओकरे बारे में सोचू। काऊ सोचू? अच्छा, तई नैहरे में बहुत बड़े घर वारे के रहे का? और का, नैहरे में बहुत बड़े बड़वारे घर रहे, हमरे घरे नौकर चाकर लगा रहेन हैं। लेकिन यहीं आके तई खुदे नौकरानी भई है। अब भाई, किस्मत में जौन लिखा रहा ना, ओका के टाल सकत? किस्मत में हमरा इहे लिखा रहा ना कि हम गरीबे घरे आई। हमरे बात के गौर करू, देखा, तोहई केतना खटावा जाता। अबहीं तू कोयर बालत रहू, हमसे बर्दाश्त ही नाई भा। सीना में हमरे जैसे गोली चले लग जानू। और फिर हम आए, हम कहे कि पड़ोसी है, केतनो नाई, हमरे बहिने की नाई हऊ। डिट्टो एकदम सेम तोहरी की नाई हमारे एक बहिन बा छोटकी, त हम तोहई आपन बहिन मानित है। वहीं तू आपन कोयर बालत रहू, फिर बर्तन माजू है, हमसे नाई सहा जात छोटका। तू फोन लगाई कौनसी कहा ना, हम नौकरानी है क्या? ओ सबे पैसा भेजी त का तू तोहई न अच्छा सोचा, हम कुछ न बोलब। तू चाहत हू ऐसे तू झालर मोती पहिने, तू नाई चाहत हू कि अपने काने में एक सोने के पहिने, या तू गिलटे के झालर मोती लटकाए हऊ? चला दीदी, कम से कम हम सोने के ना गिलटिन के लटकाई, लेकिन तोरे तो उहो ना जुहात है, कानो छूछ, हाथो छूछ, का बा तोहरे? हमरे बा, एक नाई तीन ठे धरे हई है। इहाँ से नाई, नैहरे से एक ठे पाए है, दू ठे इहाँ से खरीद के धरे हई, लेकिन हम ना पहिनते ही नाई हई। डर के मारा केहू चोराए लेके नोच ले, जानता हूँ ना। हमरे तो बहुत बा, लेकिन तोहरे तो बढ़बे नाई की है। हमरो बहुत बा दीदी, ऐसा बात ना है, हम नैहरे से बहुत बतावत है ना, बहुत राजा रजवाड़े के बिटिया रहे, बहुत हमरे बाबू गहना देहे आई हमें, बस हम पहिनित ना, देखाइत ना केहू के। हाँ, एक काम करा, एक दे तुन, दुई दिना पहिनी। अब पड़ोसन के थोड़ी ना दे देब, टूट टाट जाए हुआँ। तोहरे बा ना, कहाँ से देबू? नाही ना हमरे बाटे गहना। अच्छा, तोहई सोचा, तू अकेले चूल्हा पे खाना बनाऊ, अब तोहई जाबू घसबू, पीढ़ा बैठ के रगड़बू 10 घंटा, जब उनकरे गैस बाटे, काहे गैस के तोहई से नाई बनवाउतीन? गैस ना बे भैया, काहे तोका हमार कपार खात गया? कहाँ ते मेरे घर गैस ना बा? तोहरे। ना बे गैस। गैस तोहरे बा, हम खुदे देखे हई। कहाँ से तू देख लू? पिछले 6 साल से हम ससुरे में हम रगड़त हई। हाँ, तो हम जानता ही ना, तोरे घरे में गैस बा। उ त बुढ़िया तोसी चोराए ना, तबे त कहत हई तोहार आँख खुलई। लागत काम करत हमार जादू। उहे कहत हई, हम खुदे देखे रहे गैस रहा, एक चूल्हा वाला ना, दू दू चूल्हा वाला, दू दू बा तोहरे। देखा दीदी, हम तोसे सही सही बताई तो हमार जेठान जो ना है, हुआँ परदेस में रहत ही ना, अपन मौज करती हैं, राज करती हैं, लेकिन हमार जोन मनसेधू हैं ना, वो जो ना है, हुआँ परदेस में दूसर बियाह कइले हैं। अब हमें मजबूरी में हियाँ रह के सारा कुछ करे के पड़ता है। हम ना करब तो आखिर कहाँ जाब? कहते ना है, धोबी कुत्ता घूर के ना घाट के। अगर हम नैहरे चली जाब तो नैहरे वो सब ताना मरी, कही देखा, रहन अपने राजा रजवाड़े के बिटिया रही है, जो ना है गरीबे मंगता फकीर के बी then, उन्हों ना रखेन, ठेल देन। सही बताओ। समाज के देखावे के बिना दीदी सब करे के पड़त है, का करी? तो तोर दुल्हवा दूसरे से बियाह कइले है? हाँ दीदी, वो दूसरे से बियाह कइले है बाटेन। अब तो ताना मारे के मिल जाए। हे, कहत ही ना, हाँ। यही बिना तो तोहे कहत ही, देखा, उ नदिया गाड़ा के दूसर मेहर, तोहरे में का कमी रही, का कमी रही बतावा? मानत ही खाली तोहरे मुँह में चार ठे दाना निकला बा, चारे निकला बा ना, दुइये तीन ठे बार पका होए, और फिर नाटी हो तो का बा? छोट के लड़की बहुत बड़ा कमाल करत हिन, मेजे पे चढ़ चढ़ काम तो करत हूँ। दीदी, आज हमार ऐसे हालत आहे, हमार मजबूरी आहे, तू हमका खूब ताना मार मार के सुनावत या। अरे नाही छोटका, हम काहे तोका ताना मरबई, बतावा। मनसेधू लात मार देस, वो दूसर मेहरारू कइलेस, अब हम कहाँ जाब? सास ससुर के सेवा न करब, उनकरे शरण में न रहब, तो केकरे शरण में रहब दीदी? नाही का हम ताना मारत ही, हमें खुदे दुख बा, का हम जानत रहे? उ त तू आज हमें नई चीज बताए के एकदम खुश कर, मतलब नई चीज बताए के तू हमें दुखी कइ दिहू। बतावा, ऐसे उन्हें नाई करे चाहत रहा, इतनी नगद के मेहरारू को छोड़ देन। उ जन, दरअसल ओसी पहिले से ओकर चक्कर चलत रहन, प्यार करत रहन, कहन हमार बचपन के प्यार या, हम तुहू के रखब, ऊ के रखब, ओका भुलाए ना सकित। लेकिन हमइन जो नाई परदेस गई रहे 4 दिन बिना, केहू पता नाई रहा, नैहर के बहाना लइके। हुआँ हम सारा कुछ देखे कि ओकरे साथे सोवत हिन, ओकरे साथे रहत हिन, एक थाली में सब कुछ खात हिन। जब देखे तो हुआँ चारों के तस्वीर लगाए रहन ओकरे साथे शादी वाला। पूछे तो हमका सारी सच्चाई बताएन कि हमार बचपन के प्यार रहन, कहन तोका राय को रहू ना राय को चली जाए। बस हुआँ से हम चली आए, हमका नैहरे जाए के का मुँह देखाउब, का बताउब, ई बार हम ससुरे में ही बाटी, नैहरे ना जाते, बहुत टाइम हो गया। बस छोटका, जाए दे, बस इतना ही जाने के रहा हमें, हम चलते ही। का कहू दीदी, का सुने के रहन? मतलब इतना सुन के हमें इतना दुख होत, हम आगे कुछ न सुन पाउब छोटका। आगे सुनब त हम भोकार छोड़ के रोइ देबई। अब जिन कुछ सुनावा, तोहार दुख के बात बहुत बुरी। बतावा, इतना नगद क रहू तबहु बियाह कइले हन दूसरे से। कौनो बात ना दीदी, तब हम बहुत खुश हई। हमें ऐसे सास ससुर मिला है महतारी जैसन ना कि बहुत खुश हई। अब इहे टाइम में बोल देई। हाँ, त इही बिदत कहत ही, कुल तोरे जेठनिए काम है, का करे लियाई गई ओका बम्बई, बहकाए बहकाए लियाई गई। हे, कतौ तोरे जेठनिए के त नाई पटाए लेहे बा? नाई दीदी, जेठान न होई, कौनो दूसर लड़की शहरी है, त दीदी मॉडल। दीदी कह के अपने दीदी के कनिका दीदी दीदी करे है। उ केहू क होत नाई, हमरे भतारे खुदई लाइन मारई। करवा चौथ के दिन चलनी में देख ले रही हमरे भतारे के। नहीं दीदी, ऐसा बात ना बा। दीदी, गलती ना बाटे। दीदी नाई है, हम जानत ही, हमरे विश्वास नाई तो है, हमरे विश्वास नाई छोटका। विश्वास है दीदी, लेकिन पता नहीं, भगवान जाने का सच है, का झूठ है। तू है तब, तबे तोहे कहित है। तू कहत हम आपन है चैन दे दी, कुछ दिन पहिने रहे। नहीं दीदी, हमें चैन उन न चाही। का करब जब जेकर सुहागे के वो और के बस में के चैन ले का करब? हम तो दे देब ना, हम तोहे आपन देवरान मानित है, ले तुरंत निकाल ले। नहीं, नहीं दीदी, हमें ना चाही। एक सोना हम पहिने, ले ले तू, ले। अच्छा दीदी, ठीक है एकदम। लेकिन ई सोने कहाँ है? ई तो गिलटे के, तोहे सोने के जरूर बनवाई देबई हम। तब का ला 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 करे बाटू? देब तोहे छोटका, हम नाई चाहती कि अपने छोटकी के पहली दाईं कुछ देबो करी, त छिनार गिलटी के देई ना। हम गिलटे कतई न देब, 22 कैरेट के सोने के तोहे देब मंगलसूत्र, ई हमार तोसी परामिस। परामिस नाई होत दीदी, प्रॉमिस होते। हाँ, उहे तो नहीं, परामिस देबई। चल, चल, तहिम लेट होता ना। ठीक है दीदी, काम जा। हमार होइन गया, चलते। मतलब, दुख होइ गया हमें बहुत, चलते ही ना। अब ना रह जाए हमसे, जानता हूँ ना। ठीक है हमार दीदी। तबीयत खराब हो जाती कुल सुन के। ठीक है दीदी, जा हम ऊपर ये लगाई ले। आज तो मजा ही आई है। शायद ना ई दीदी सही न कहत रहीन, सही बात याते। पिछला 6 साल से हम इहाँ झेलत हई ससुरे में, बर्तन माजा, चूल्हा पोता, खाना बनावा, सास ससुर के सेवा करा, गोड़ दुन्नो टाइम मीजा, आखिर सब कुछ तो हमहिन के अकेले करे के पड़ता ना। ये हमार जेठान तो परदेस में सही बात है कि राज करत यहाँ। हम उनकरे सामने भले इतना बढ़ बढ़ के बोले कि हमार जेठान बहिन जैसन हईन, लेकिन वो आज तक हमें सही पूछत कभो बहिन नाई मानिन ही, एक ही साड़ी तक नाई दीन। सही कहिन, छोड़ी बटुअरी साड़ी देत हिन कि ला देवरान पहिन ला तू, ताकि वो उनकरे नजर में महान होइ जाई। हाँ, लेकिन अब हम का करी, हम कुछ कहू तो नाई सकित ना। हमार मनसेधुए जब हमरे कस बस में नाई ना, हमार जिंदगी पूरा लई लेस तो मैंने का कह सकी थी हम। लेकिन सही बात या, अब ये घर के तो फैसला होए के रहे। हम सास से बात करब, कह देब कि ओनहु हियाँ बोलावा, ओनहु जितना साल हम सेवा करे तोहार, उतना ही सेवा ओनहु करे उतना ही साल। तब तो घर में रहब, नाहीं तो हमहू न रहब, हमहू अपन कहू न कहू चली जाब, नाहीं तो वही मनसेधु के मूड़े पर महू परदेस में चूरब। अरे राजा, अब आए न मजा। बड़ी आपन दीदी, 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 दीदी करे रहिन। दीदी गइन गुइया खेते में, बड़की आइन, दीदी वाली भाई आइन। आखिर हम अपने चाल में कामयाब ही होइ गए। जा ला, तोहरा होए तब महाभारत, अब दुनो जने ऐसे ऐसे बाजे, हमें तो मजा ही आई गए। लड़त जाए, अब अलगाबू न, जौने दिनन लोटा खड़खड़ खड़खड़ करे, डेकची बिदा मार के ले जाबू, तब हमरे जिए के एकदम शांति मिल जाए। जा अब लड़ा, हमार तो काम होई, अब हम चले।